हमसे कहा कि जौन आटे, जा तार काट दे। अब आए कहो कहते मेहरारू से हमरे बताया। नाती, मूड़ झनझना के साला। तो पकड़े रहो, पकड़े रहो, हम बांस लेके आवत ही। जल्दी आओ जीजा। कहे तो फिर आई मारे। अरे छोटे भैया। का झांकत हा जीजा? कुछ ना यार, जानता है शायद पगलान कुकुर घर में बहुत टहरत है। अच्छा। उहे चेक करत रहे, कहूँ है तो ना, नहीं काट ले। एक काम करा। हाँ। तू लैले आराम करा, और हम जौन आटे तनी फ्रेश होई के आवत ही, हैं? चला ठीक है, जा। तनी एक गिलास पानी लावत आओ। आइ गया तो फिर घूम के, रुक जा, तोका बताई। आवत है लइके। ए, तोरे दीदी आवत यहाँ, हम फ्रेश होई के आवत है। ठीक है, जा। पानी चाहिए? अरे भैया तू? का अरे भैया, मारू जौन आटा तोरी डाऊ। का भा? का भा का? अरे बंद करा यार, पगलान कुकुर आइ के लागत। का बा? का बा, तू करे बैठी है? तू हमरे भैया का इंडिया लाई गोलार दे, हाँ। तोरे भैया का हम थोड़ी लाए गोलार दिन बताए बैठी है, पनिया कैसा बिना मंगाए है, नहीं बिना मंगाए रहे हैं। हम जाने तू अपने बिना मंगावत बाटे, हाँ। हाँ, तू तो दुश्मन है ये हो हमारे। दुश्मन ना होई हम। एक घंटा से आज बहरे बैठा रहे नहीं। का भैया, तू कब आया है? आज जैसे गेट तक पहुँचे जौन कहू कि जौन आटे अगर अंदर हिल गया तो हाथ गोड़ तोड़ डाऊ। तो वहीं बैठ के जौन आटे सोई गए रहे, आन तो जीजा उठाए हैं। तोका समझे के चाहिए, हम तो कैसे बोल सकी थे, हम तो इनका कह रहे। अरे बरबरात तो रहू, हमका अगर हिल जाब भाई, हाथों गोड़ टूटे, ऐसी बढ़िया यहीं बैठा। तोका ना कहत रहे, इनका कहत रहे हम। देखा, कहत रहे पगलान कुकुर घरे में टहरतिया है। सही कहा था जौन आटे। का देखत ही? हम पगलान ही? अब ओका भगवान ही जाने पगलान यहाँ की तू जान जान करती है। गलती सब तोहरे रहा था, ठीक बा? कौन गलती है, का कर रहे हम? बताइए भाई। बतावा। क्या कैसे लाइट बिगाड़े तोहका? कहो। के तोहका बताई से? आय? हाँ। हमका के बताई से? हाँ। और नहीं रमेश बताएन है। रमेश बताएन है? हाँ। सारा गुर्ची क बार नहीं रमेश है। हाँ, गुर्ची क बार ना होए, गलती तो करे रहे, आई हमका बताएन है। अरे उ साला खुद कहिसे कि जौन आ जा लाइट बिगाड़ दे। दूसरे के तो हमका गड्ढे में ढकेल देबे। उ तो हम पहले सोचे रहे, लेकिन दूसर के कहिन दीस बस। ज्यादा ना दिमाग ना खराब करा करा। का दिमाग, लइ ले हरदी तेल लगावा, देख्या तोहरे दीदी यही हो, पगलाई गई बाटी है। चुप रहा, तोहरे गलती के सजा हम पाए और का, मारा था तोड़वा डाया, ऐसी बढ़िया हम बहरवे ठीक रहे, ना के आए हैं। अरे तो बहरवा बैठा रहता तो पानी दाना पउबउ न करते। पानी दाना से तो ई बढ़ के अब धई दी, हचक दी। लाई ले हरदी तेल लगाओ, का लखा दिया? लगाओ भाई, ये काम हुआ। अरे भाई, भाई है, उनके तो लगउबे करबू। हम आज जब ठकाई कर रहू, तब तो फिर ले जैसे हेरत रहू कौनो। का वैसे सहूरे बाटे। पहले रुक दीदी, केकरे कहे मार तू ई लाइटिया काटे हा? अरे वह रमेशवा यार, वह। कहो, इतने बड़ा पिचाली हुए बाटे ना, तोहरे दू जने के बीच में झगड़ा लगवाए देहेन। कबे है? का बा? एक काम न करा जाए। का? का तू लखतिया? अरे पानी दाना लाइ देबू कि नाय? जा ते लेके आई था। हाँ, जा जल्दी। कबे? हाँ? ततई जिम ज्वाइन करे है ना? हाँ यार जीजा, हो गया 3-4 महीने। हाँ, तो यही काम हुआ है, हम तो कहत ही चल के सारे तोड़ दीन जाए। मतलब समझे ना हम। रमेशवा का? अरे चला देखी था जो उनका जौन आटे। हाँ, हमरे पावर है ना, लेकिन जैसे तोहरे पार रही अगर केहू के पास ना, तो ओकर मोछ डाउन ना हो पाए। टेंशन ना ले, आज चलते मार के उलार देब उनका। चल। चला। पनिया पीबे कैसे भाग चल? ऐसे न चले, ही गरमाने हो जाए काम। एक बात और सुन लो। का? चलत तो वहाँ मारे, हाँ। लेकिन बहुत ध्यान से मारे, नहीं तो जान ले तोहका खुदई मारे। अरे यार जीजा, लोमड़ी के दूध पी के जिम करी थी। का कहबे? बकरी के दूध पी के जौन आटे जिम करी थी। ससुर के नाती, लोमड़ी हुए, हम कहे कहाँ तोहका दूध देती है अबहीं। काहे बोकड़ी काहे हो, तू सुने ना होबे। अरे तू बताया अब हमका दुनिया भरे के। वाह, उहै यार, देखत है कि नाहीं? आए देखात बाटे। हाँ, देखात है, जा, मार के आया, एका जान लिहा। अरे, तू ही बैठा बस चुपचाप, देखा भाई, उनका हम तोड़ देइत एकदम जैसे सनई। जा, जा शेर, हम बैठत है। लौकिए फालतू है यार, आधा जोताए दिन, अब रेट बढ़िया है, बारिश मौसम आई है। का बे, त कैसे हमरे जीजा और दीदी के बीच में झगड़ा लगवाए? मोहे से लगवाए और कैसे? अरे अबे जबान लड़ावत हा तू हमसे। अरे तू ये है लखी चंद बना। अरे भैया। आवा। हाँ, के बे ये तउआत है। हल्के में लेत रहेन ससुर के नाती, तोड़ा गन होइगन तरह। का बबे? तो ना जीजा लगाए ही चार पार हाथ, एकदम बटुर के लिल्ली घोड़ी होइ गए। ए, हम तो कहत हई एकदम यार ओका सियार बनाए देते। सियार? हाँ। चला ठीक है, का करे का है बतावा। जाए अब की मार चार छलात और। हैं? हाँ, अबे और कम है? और का यार? अच्छा, रुका, जात ही, देखा अब की जौन आटे। तोड़ के आया, जान ले, हाँ, सिर फोड़ के आया। अरे, परेशान ना हो, जात ही, देखा अब की जवन मार मारम ने, हाँ। कबो तोरे दुआरे निसकाए न पड़ी है। तब तो सही रहे यार, जा, सार हो तोहरी खान, जा। अरे फिर आई गए त? अरे भैया, भैया, मारा जिन यार, बाबू साहब, गलती होइ गई भाई, हम अपने जीजे कहे माई के ई सब करते ही नहीं करित ना भैया, गलती होइ गई, छोड़ दे यार। तो का करे दोबारा आए लौट के ते? अब ना भैया, छोड़ दे। ये निकल। का भबे साले नहीं के? अरे यार जीजा, मारत मारत एकदम भूसा कइ दे यार, हाथ गोड़ जोड़े लाग जाते मान। कहो। और का? तब तो यार भूसा कइ दे ना। और का, ई तो पावर या हमार, ई तो कहा हल्के में लेत रहेन, जनाई गए होई कैसे है। अरे बतिया तो सुनबू हमार। का? देखा ओका भूसा कइ देहे यहाँ। एकदम चले के हालत में नाहीं ने यार। तो हम तो कहते ओका भूसा कइ देहे यहाँ। हाँ। ओका बटोर के लइके चला जाए घरे, गोरू खवाए दीन जाए। अरे यार, तू जौन आटे सीरियस मैटर में मजाक ना अच्छा लागत, बताइ देत ही। अच्छा? हाँ। अरे मजाक ना, जब हाथ गोड़ जोड़इ लाग ना, जान लउ ठंडा गया। चल अब की तो हम धोई थे। चला आवा। एक काम करे तै, ओकी जाए को ऐसे, ऐसे आए पकड़ ओका। हाँ। हम आगे से आए देब घचा घचा। चला, चला, तुरंत। ऐसे, ऐसे आए थे, हम चलते हैं। हाँ, हाँ, चला, चला। जाते हैं। हाँ। जा, पता लागे भाई तोहरा। कबे से फिर आइगे? आज इधर पकड़े ही। अरे पकड़े रे सारे। अबे, ई बता, हमरे दुई परानी के बीचे में ससुर के नाते झगड़ा लगवाउबिया तू। हमसे कहा कि जौन आटे जा तार काट दे। अब आए कहो कहते मेहरारू से हमरे मेहरारू से बताया। अरे ससुर के नाते मूड़ झनझनाइ गे साला। तो पकड़े रहो, पकड़े रहो, हम बांस लेके आवत ही। जल्दी आओ जीजा। कहे तो फिर आई मारे। आई छोड़ दे भैया। आवा। हाले मारे आए हैं। अरे राम रे, आई। कहो प्रेम भाई। का बा भाई? बवासीर पिरात ये का? अरे तो बता दे तो दिमाग ना खराब करे हमारे। उठाए तो चलता है यार बहुत तगड़ा। अरे भैया मारा गा ही यार। के मारिस हो? अरे तोहरे गाँव रमेश जौन है, उन्हीं मारेन। अच्छा। आई। केथा बिना मारेन? अरे यार, हमरे जीजा और दीदी के बीच में झगड़ा लगवा दे रहेन। हाँ। वे गए पूछे। हाँ। भाई मारेन बहुत पिरात है। तो पूछे कौन जरूरत रही? लगवाए रहते न तो लगवाए रह देते। अरे यार, वो दू जने लड़त रहेन, अच्छा ना लागत रहन हमका ना। आई। अब नीक लागत है? अरे का बताई, आज दिने खराब है। जैसे कमरा में हिले दीदी आए, दू डंडा लहाए दी, मारे खाते ही कुल। चला सही है, वैसे न हइयो बा तू ना। अरे तो ढेर के दिमाग को न खराब करे, नाहीं दिवालियन लड़ाऊ तीन दाएं भाई, बताई देत ही। फिर बोलाओ रमेशवा का, फिर कचरे तोहका। अरे भाई, तोरे मोहे लागत बेकार है, जाए दे हमका। निकल ले। आई। का बा साले साहब? कस जीजा यार, तू तो बांसे लावत रहि गया। अरे तो यार, अब आए घरे बांस रहबई न भा। देखा ये कुल्हरी, तो कुल्हरी उठाए चला आए बांसे कोठी के लगे, हम कहे अब काट ली तो लइके आई। नाहीं, बहुत सही किहा, आई। का भा हो? कुछ ना यार, इतना मार दे कि जौन है थकाई लाग गया है। अच्छा, बेकार हमरे गाँव में यार धो डाया उनका तू। का करी, तोहका लखित हम। यार, लेकिन तू कहरत तू है यार। अरे मारन थकाई ना लागत यार। कहो, ई मार मार देख तोहरे थकाई लाग गया यार। और का रे, तो उनके 10 दिन अब हरदी तेलव लागी। हाँ। हाँ। का भा, कैसे यार, हमका तो कुछ डाउट होता, हमका लागत यार तू मारा गा। नहीं यार, कोनो बात है, तोहका डाउट ऐसे लागे, इतनी हट्टी कट्टी शरीर लीन ही यार। हट्टी कट्टी शरीर ले यार, हमसे बताए दे का कौनो शरम? तोहसे न बताउब अब कुछ। हाँ। जौन बताउब अब दीदी सब बताउब हम। ए भाई, तू तो यार जवन चीज हो दीदी से चला हमका धोवावा भाई, पता चला उल्टा सीधा बता। हम ना जाते, जाते बतावे। अरे रुक बे यार, ए, अरे रुक बे। कस भैया, कहाँ चला गया? हम अंदर वो पानी लेके गए, हुआँ रहबे ना भया। अरे का बताई, बहुत जाए ला मस्त जगह का रहे का बे। कुछ ना दीदी, सब इन्हीं कारण भवा जौन आटे। हम कहिया का कमरम ताव चढ़ा के लिया गए, रमेश से झगड़ा करे, अपना छोड़ के भाग लेन, हमका बहुत मारे हैं। कबे? का झूठ बोलता हुआ कहत रहा कि हम ओका धोए ही। अबहीं अबे तनी देर पहिले कहत रहा कि हम मारे ही, अब हमसे कहत है कि वो मारे हैं हमका। नहीं जी, नहीं छोड़ के ना भाग होते न तो उनका मार दी, तू जौन आटे पर हम खूब मार खाए ही। तू तहा गलती है, तू काहे इनके कहे गवे भये, तो ऐसे इनके पास कम दिमाग बा। अरे लौंडा कहीं जिम करी थे तो हम कहे मजबूतान शरीर या तोड़ी दे। तू का करे उनके किहाँ गए रे, हमरे ना समझ में आवत बा। का करे वो हियाँ आए के दुनिया के कानून तोसी बताएन है, का करे बताएन, हमसे तो कह रहन कि जौन आ तार जा छटकाए दे, आज तोसी बता देन कि वो कहन कि तार छटकाऊ। वो भला कह दे तो गलत करेन ना। कौन भला करे यहाँ? इनके लइया हरदी तेल लगावा, नहीं जाम होइ जाए खुनवा जगह जगह ना, तो जान ले फिर ऐसे ऐसे कह चलबो करिहे। अगर ऐसे ऐसे कह चलिए ना, तू ऐसे कैसे चलबे, इहो जान ले तोड़ब तो। तू यार बहिन भाई, भाई हमका रहा ही न देबे। अरे यार, तू हमका खुदे नाराज है, ऐसा करा, हम जाते अपने घरे। अरे नाही यार, अब घुंघरी लइके आए है यार, तो कुछ पानी वानी पिए जाओ। हम पानी ना पिए, पानी पियत पियत ई हाल हो गया, अगर खाना खवा देबे त खत्म। चला ना जाई हम। नाही, अब की चला खाना खवावत ही, जानता है कि ना, चला। नाही जा। गलती तो है ना, तू उनके कहे जाए के ना रहा, नहीं तो हमसे पूछ ले होते दीदी जाए कि ना जाए, तो हम बताई तो का। अउते मान तो दुइ डंडा लहाए दिहू। हाँ, अब बोला, अउते मान तो मैं लहाए दू, तब ना देखान तो कक भाई आके आ। तो तू हमका बताओ का, हम तो जानत रहे तू आई कोलरा बाटे, हम तो जानत रहे आई कोलरा बाटे। अरे लिया चला अंदर, ना ये गप गपाबू, कैंची खान तो है, मुँह बहुत चलत है आजकल बस। आई। तो हम सही करे एक आध दिन करके। अच्छा चला फिर हम आओ। नमस्ते भैया रे, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। तो भैया, ई घुंघरी वाला वीडियो, मतलब सावन के महीना में देखा ससुरारी से आवत घुंघरी, तो ओमा भैया सार का खातिरदारी बहुत अच्छे ढंग से हम करे ही, कहो। बहुत अच्छे ढंग से भाई बा भाई, का बताई। अब का बताऊ भैया का? तो भैया अरे वीडियो देखा, एंजॉय लिया बढ़िया से और शेयर करा धकाधक। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।